का रे, तोहन के के कहेस हियाँ गोली खेले की? धइ धइ पटकब ना, हग हग मरबा, हमरे चौकीदार होइ गया है। का देखेला ऐसे हँस के, जान लेबा का कोरा में साट के, प्यारे में पागल बानी पगले राहे दा, ए धनी हो अचरे से बान्हल दिल बा बंधले राहे दा। हेलो। हेलो। ई कहा थी, जौन हम फार्मो भरे रहे ना? हाँ। अरे, हम चौकीदार होइ जाए। चौकीदार बन गया? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है। अरे, जाला पुकार कर दिया है। अच्छा। हम चौकीदार होइ जाए। चौकीदार? अब का कहा कि हमार थाने पे ड्यूटी लग गा है। ये थाने पे ड्यूटी लग गा है, ये हमार जी चौकीदार बन गए, ये, ये, ये। सही कि झूठ? पता है ना? अब तो हम कूद के नाचा, चौकीदार बन गए, ये, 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 चौकीदार बन गए। सही कि झूठ ना? अब हम कूद कूद के नाचा, मटक मटक के। या खूब नाचत था ही खूब। हेलो। हेलो। रखत हई। मेरा बलमा चौकीदार, मैं तो नाचूंगी, मेरा बलमा चौकीदार, मैं तो नाचूंगी। ए माई, ए माई। हाँ। ए माई, ए। हाँ। हमरे चौकीदार होइ गए। का भवा चौकीदार होइ गए? खूब काहे? कमा खा। आ हमरे खिया नून तेल न मांगे जाओ, हमरे चौकीदार होइ गया। आवाज ही करा करा। जा, जा, तोरे खिया बताई देत है। कब डौड़ी चली जाए। हाँ, मांगे नहीं है का? हाँ, कब देता दानी बनी रहे, आज चौकीदार होइ गए, मार खुशी होइ जाओ, जा, जा। आओ जी, बताई देत है, हमरे चौकीदार बना है। हाँ, हाँ, चौकीदार बना है, नून न तेल न कुछ। अरे, आज तो मिर्चा उर्चा कुल न, आलू न कुल न मांगे जाओ, बताई देत है। तोरे खिया हम मंगाई ना, कभी मांगे आए का, जा। हाँ। हमेशा पहुँचित रहत हू, एका दइ दे, ओका दइ दे, नून दइ दे, तेल दइ दे, पहुँचित रहत हू हमरे खिया। का हुआ डिप्टी कलेक्टर होइ गए, का हुआ जज होइ गया है का? अब ओसे ऊपर होइ गया है हम सबे। हाँ, जाने तू बहुत ऊपर होइ गया है। हाँ। चौकीदार ही तो है, गाँव के चौकीदार घूमी ही, की हो की हुई। इहे बहुत है। इहे बहुत है। हाँ, तोहरे का बना है? तोहरे कुछ नहीं बना, हमरे खिया कलेक्टर बन गया। हाँ, तोहरे खिया चौकीदार बन गया। कलेक्टर है, जा, जा, जा। जा। तुहू ने आउ बताई देते, नहीं पहुँची रहा तू, जाओ। आउ जी, बताई देते। ए बूढ़ा माई। हाँ भैया। हमरे चौकीदार होइ गया है। भैया, भले चौकीदार होइ गया है, खा कमाए अपन। जुड़े रहो। उतान होइ चलबाई। हाँ? अब हमका कोनो रोक नहीं सकते, उतान होइ चलबाई। क्यों न रोक परी? तोर मनई चौकीदार होइ गया है, तो के रोकी? वो कुल के चौकीदार बन गया है। अब हम ऊंचा होइ चलब। हाँ, अब हाँ। अकड़ के बोलब, बताई देत है। हाँ, अकड़ के बोलब। पहले लड़त रहू ना, अब ना लड़ पाबू हमसे। हाँ, ना लड़ पाबू भैया। अब कौनो डेराऊ उराऊ ना। नहीं भैया, हमका बताऊ, हम ओका जेल भेजवाई दी। हाँ, हाँ, बिटिया, अब हम ना डेराबै। अब तो चौकीदार बन गया है। अब कौनो भतार गाड़ी से हम डेराब ना। हाँ, जी डेरा। बताई देत है। बिल्कुल जी डेरा। और काका, का हाल बा हो? सब बढ़िया है। ठीक है? हाँ, ठीक है। का होत बा? होत कुछ ना यार, वही गेहूं में पानी लगाए रहे ना। हाँ, हाँ। सींचे लाए रहे, वही सींचे है। अच्छा, सींच दिया। हाँ। अच्छा, और बबलू भाई? ठीक है भैया। कब आए बाहर से? कल आए। अच्छा, और समाचार सब ठीक रहा ना? हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है, जाई। तोहरे तो बड़ी खोखी आवत है भैया। हाँ हो। काली चाय ओय बनाए के पिया। पिया तही भाई, का करी, अब खांसी है, नहीं पता। हाँ। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। हाँ। हमरे चौकीदार होइ गया है। अच्छी बात क्या होइ गया है? जौन टुकुर टुकुर देखत रहे ना, सब जने के अंदर करवाई दे, बताई देत है। अरे तो भैया, काहे सबके अंदर कराई दे, का कमी है? चौकीदार होइ गया तो अच्छी बात है। ये जो बुढ़ौना है, जब जाई हम ऐसे टुकुर टुकुर देखत रहे, का कह दिया है? नहीं यार, झूठ बोलती हैं कि। ए बुढ़ऊ, झूठ ना बोला, नहीं अंदर करवाई दे, बताई देत है। अरे तो ठीक है भैया, चौकीदार होइ गया, खूब कमा, खूब खा, खूब बाढ़ा। अगर ऐसी कौनो दिक्कत होई, इनका तू जबरदस्ती का हमरे परेशान के, इतना सीधा मनई बेचारू। जानत नहीं है बुढ़ऊ, बताई देत है। ई याद रख ले, हमरे चौकीदार हैं, बताई देत है। अच्छा ठीक है, चला याद रख लेबे, चला। हाँ, जौन ऐसे जब जाई तब ऐसे टुकुर टुकुर, टुकुर टुकुर करत रहबा, देखत रहबा, अबे देखत है, अबे देखत है। का करें, ये मूल लें का न देखें, बतावत यहाँ तो तोका देखत है, जा भैया न देखी बस। जात है, हम समझाई जात है, बताई देत है। देखा यार, का सही बात है, जो बतावत यहाँ। नहीं यार, झूठ बोलत यहाँ की। हाँ। हाँ। देखा था, सरेआम इल्जाम तोहरे ऊपर लगा दिया भैया, देख ले बबलू भाई। बड़का चौकीदार बन गया है, तो हमका अंदर ही कराए दे। हाँ, चौकीदार नहीं, कलेक्टर होइ गया है। हाँ। हाँ, चौकीदार होइ गया है, तो कहते हैं अंदर कराए दे। का कहते हैं, संभाल के रहे भाई, ई कौन जौने रास्ता के जात रही ना, तू रास्ता बदल दिया ना, झूठे तोका आरोप लगाए दी, अंदर करवाए दे, जाना भैया। हाँ। हाँ, ऐसी बचिन के रहा। आजकल जानता मेहरारुअन के बहुत बोलबाला है। हाँ। हाँ, जो अगर फंसावे खातिर छुए ना रहबा, तब वो कहीं हमार हाथ पकड़े हैं। हाँ भैया, तू सही कहा था। जब इतना चार मनई के सामने इतना हड़किया के जात बा, बोलत बा, तो हम यही कहब काका, जौने रास्ता से आवत रहे भैया, तू रास्ता बदल दिया। ठीक है, ठीक है ना? हाँ। हाँ, चलो, ये चाहे भाई जाए तो छोड़ा कर मारा गोली, अपन लोग के का बात होत रही है, गेहूं सिंचाई चल रही ना, हाँ। तो गेहूं और पानी उनी लेहिंग नहीं है। अब नाही, एक पानी चाहता ही रहा ना। हाँ, उसे पानी उनी ना ले चाहिए। फूट गया है ये। आज संझा के चला, न्यूतम चले गए हुआ ना, भात है। हाँ, हाँ, आज हाँ। चले गए, चला तो नहाए धो लिया जाए। हाँ, ठीक है, नहा धो ले, हम पिया। हाँ। चला काका, सबको साथ चला जाए का भैया? चला, चला। तू लोग बोला तो बोला बतिया नहीं, हम जाए, जल्दी आए। हाँ? चला जाए। ठीक काका, हाँ, औबा दी, ये सबको साथ चला। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, आओ। चप्पलो वही जाते ना। ठीक है, तो हम चलते। का रे, तोहन के के कहेस हियाँ गोली खेले के? धई धई पटकब ना, हग हग मरबा, हमरे चौकीदार होइ गया है। आई हैं अपने अपने दुआरे नाहीं खेले के। अब फिर आई ना, फिर आई उठाए उठाए सटकब ना, पुरिन जाई। हम चला आवत ही गोली खेले। आ गया का? हाँ, हाँ। अच्छा, और का हाल बा? ठीक ठाक बा, अपन बतावा। ठीक है, बैठा। अच्छा, ई बतावा, हाँ। तनखइया कितना बउआ? तनखइया? हाँ। 500 रुपया। 500? हाँ। अच्छा। अरे, 500 महीने पउबे करबे। त ई सही बात है, 500 बउआ। हाँ। साड़ी हमरे बरे लइ ले है, साड़ी। हम देखा पैसा लइ आए दे, तू अपने मन का खरीद ली। ठीक है। हाँ। ठीक। अरे पानी वानी कुछ पियबू? ठीक है, लिया है पानी। ला पानी पिया। बैठा। पानी पी ली है। हाँ। आज हमार रात की ड्यूटी लगी है थाने पे। अच्छा। आ हम चलत ही, आ हम सबेरे आउब। अच्छा, ये भूला जी कि हमरे बरे साड़ी जरूर ले आया। हाँ, साड़ी ले आउब, मगर का कहा कि अबही पहले ड्यूटी अटई आज, हाँ। जब एक महीना पूरा होई, त हम तोहरे बरे से का कहा साड़ी ले जाए देबे। चला ठीक बा, ठीक जात है। जा। चली माई ले फोन लगाई दी। हेलो माई, कौनो पट्टी उट्टीदार से डेराए जी, हम ओका अंदर करवाई देबे। और तई लड़ाई में तेज रहे। हाँ, और फूफा दीदी हरे से हम सबसे कही देहे हई, अगर केहू भी ज्यादा बोली ना, ओका हम अंदर करवाई देबे। हाँ, ठीक है, चला रखा है, बेर हो गया है, हमरे चौकीदार आवत हैं। का भा? ए हो, का भा? बतउबा का भा? अरे अब बतउबो करबा कि नाहीं? अरे दरोगा जी हमका ड्यूटी से निकाल दे। बतावा, बतावा, काहे हटाई दे? अरे दरोगा जी एक चोर पकड़े रहे। हाँ। चोर पकड़े रहेन, ओका चोर पकड़ के लइ आएन, का थाने में बंद कइ दिहेन। जब थाने में बंद कइ दिहेन, तो हमका कहा कि एकर ड्यूटी का कहते तू करा। एकर ड्यूटी करा, का कहते हम ड्यूटी करइ लागे। आ दरोगा जी सोइ गए। तो ओकरे बाद का कहा, चोरवा कहा हमरे झाड़ा लगी बा। तो हम ओके का कहा दी, दरोगा जी के मूड़े से चाभी का कहा दी निकाल के खोले, आ खोले के बाद लइ गए, का कहा दी हम ओका झाड़ा पिरावे, आ वही सार हमका नारी में पटक के मारे से। हाँ। तो फिर का भवा? अरे वो हमका का कहा नारी में पटक के मारे से, आ पटक के मारे के बाद में का कहा तू भाग गवा, दरोगा जी हमसे कहे लगन, कहेन तोहरे बस के ड्यूटी ना है, तू जा भाग जाए अब। घबराहू, तोहरे बस के कुछ नहीं रहता है। यह जौन नौकरी रहे, यह छूट गई ना तोहरे मारा। मुँह उदास करके बैठा है अब। ले ले ईंटा, गारा, गोबर काढ़ा, सब कुछ करा। ले ले जा भैंसे कोयर ओयर हकावा जा, खियावा खूब। तोहरे बस के कुछ नहीं रहता, गोबराहू। बतावा, हम गाँव गाँव गए, टहर टहर बताइए कि हमरे चौकीदार होइ गया है, मारा तू लीप पोत के गोबर कई देहा, लही बैठा। नहीं का करे।